बड़का बहिनी, अब त कुल काम धंधा होई गयल है, अब कुछ जुगाड़ पानी होई कि घरे दुआरे बैठले काम चली? उहै त हो हमार दखिनहो जिज्जी, अपने मना में गुनत बाटी, धुनत बाटी, काव किहा जाए। जा हमार ललका बहिनी, तुहू जवनी बाटू, आज कहियन से हमार साग भात खाए के मन करत बाय। जा हमार दखिनहो जिज्जी, तुहे बथुआ कहाँ से मिली साग बनावे खातिन? अबहिन देखत बाटू गेहूं ओहूं बोवा जात बाय, ओकरे बादे बथुआ जामी। अरे मोरे ललका बहिनी, एकर मतलब तुहे कानो कान खबरी नाई बाटे। जा हमार ललका बहिनी, अबकी बुढ़वा एतना बथुआ के खेती कइले बाय, मुअल का बथुआ राम दे जामल बाय ओकरे खेतवा में। अबहिन गेहुआ नाई बोआयल है त कहाँ से ललका बहिनी चन्नवा, मटरिया, सरसोईया में उ पेपच का बथुआ जामल बाय, उ मनई खोटाई खवाई कइले बाय कि अब का तुहे बताई। हमारो जिभिया कब्बई से कहत बाय कि आज साग कब मिली जाए, कब हमार जिभिया चिख चाटी लिए। तब चलबो करबू हमार दखिनहो जिज्जी, खाली बैठ के लेक्चर झरबू? चला हवा जल्दी से, कुल मनैया खोट के बथुआ उठा ले जइहें, तब का करब चल के? चला चला जल्दी करा। अरे मोरे दादा रे दादा, कहतो देरी नाई भइल, टन्न से तैयार होई गईली। हमरे मुँह से निकरल का ई फट से तैयार। अरे दादा रे दादा रे मोरे बापा रे बापा। का करी हमार दखिनहो जिज्जी, सगवा भातवा उ नीक लागला, आ तन्ना बोन्ना बचाला हमार दखिनहो जिज्जी। खाली साग लाई के बनाई के धइ दिया, आ लहसुन मरचा का तड़का मारी दिया। उ दादा रे दादा खवाला का बताई, अक नकसान नाई करत, पेटे में गैस कब्ज नाई बनावत। केतनो अखिया उलट उलट पेटवा हिला हिलाए खइले चली जा, तबो तनको नाई बुझात कि नकसान करी। तारे हमार ललका बहिनी, बगैर पूरा बात सुनले टन्न से तैयार होई गइलू। तुहे नाई बुझात बा, जब बुढ़वा एतना अलियन का बोए बा, त खेतवा में रखवतो होई। बहुत कड़ा पहरेदारी करत बाई बुढ़वा, समझलू? मनई चोरी चोरी चुप्पे चुप्पे खोट के ले आवत बाटे बथुआवा। जा हमार दखिनहो जिज्जी, तू काहे टेंशन करती बाटू तनको? मने नाई जनतू का हमें कहीं भी हमें चोराई लुकाई के कुछ भी कइ सकीला साग के चलते। हाँ, नहीं ते सब बथुआ खोट के लई जाता बाय, आ हम चन्ना मटर खोट के ले आइबे, बथुआ के साथे बनाइबे, और चटपटेदार साग बनी। ती हमार ललका बहिनी, हम ई का कहिला कि बड़की जिज्जी के बलाई लेतू तो भला रहत है। हाँ, बड़की जिज्जी जहाँ रहैनी, झगड़ा लड़ाई में आ गवे रहैनी। अगर मान ला बुढ़वा पकड़ वकरी ले हमार ललका बहिनी, तो बड़की जिज्जी रहिहैं बचावे खातिर। चला बड़की जिज्जी के बलाए लिया, और नहीं तो दोस्ती में गद्दारी हो जाई ललका बहिनी। जा हमार दखिनहो जिज्जी, तुहू जवनी बाटू, जवने मनहूस का नाव लइ लिहलू, जहाँ जाले मोटकी भैंसिया, तहाँ हमेन के पकड़वाई देले। अब की मोटकी भैंसिया के बगैर लियवले चला। हाँ दखिनहो जिज्जी, तब हमार लोगन नाई पकड़ाबे। अरे ये ललका बहिनी, पिछवा पिछवा देखा, बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। जा हमार दखिनहो जिज्जी, तुहू जवनी बाटू, बड़की जिज्जी से एतनी डराइलो, तुहे कुल जगह बड़की जिज्जी लौकैनी, तुहे हम का बताई, केतनी बार हम कहिल बड़की जिज्जी के नाम मती लेवल करा। हाँ, जवनी एक दुई बोतल दहिया में खून बचल बा, बड़की जिज्जी के नाम में सुन के जर के राखी होई जाला। ती अच्छा भतार काटियो, हम देखते तोहरे देहिया मन के खूनवा जर के राखी होई जाला, तब तो भतार काटियो तुहे दुर्वासा पहुँची जाए के चाहत रहल है। अरे हमार बड़की जिज्जी, तू कब आई गईलू? जब भतार काटी तू हमार बुरैया बतियावत रहलू दखिनहिया से ने, तबई से आए के पिछवा खड़ा बाटी, देखत रहनी है, देखत रहनी कि ललकी का का बतियावेल हमरे बारे में, तब ओकरे बाद इकट्ठे खोज खबर लेई। जा हमार बड़की जिज्जी, तुहू जवनी बाटू, आजकल तोहरे ढेर कान बाजे लगल बाय। मतलब हमार मजाल कि हम अपने बड़की जिज्जी के मजाक उड़ाई। जा हमार बड़की जिज्जी, तोहरे गलत सुनायल होई। इहे आवत रहनी कि बड़की जिज्जी के चली बलाए लाई। हाँ, हमार बड़की जिज्जी के लियाए के चली साग खोटे, आ हमरे बड़की जिज्जी के दुई तीन बोतल खूनवा बढ़ी जाई। साग खोटे? कहाँ रे ललकी? अरे दादा रे दादा, तब चल, चल, चलो ललकी, चलो। हाँ, हमार बड़की जिज्जी, देख लू केतना लाल लाल पनिया निकरल बथुआ धोवले के बाद। हाँ, हमार बड़की जिज्जी, खाबू दहिया में तोहरे खून में ताकत बढ़ी, विटामिन बाढ़ी, समझलू? यही के नाते आवत रहनी तुहे बलावे, तू आई के पता न कान का सुनत बाटू। चला, चला, अब हमार बड़की जिज्जी। अरे हमार बहिनी लोगन, जान बचे लाखों पाए। अब्बे बड़की जिज्जी शुरू कइली होतिन झगड़ा मोटकी भैंसिया, त बहिनी पूरा दिन रद्द कई देती झगड़ा मचाए मचाई के। बड़ी झगड़ासू है बहिनी लोगन, त का करी, झगड़ा से मुँह मोड़ी लेबइ ठीक बाय। का रे दखिनैया भतार काटी, कैसे रेंगत चलती बाटी, डिंग डांग गोड़ डालती बाटी, तनी फरहरे चलू। अब देखो साग का नाम लई लेली बाटी ने, हमसे कंट्रोल नाई होत बाय। हमार त ई जियरा कहत बाय, दादा रे दादा, केतने जल्दी सगवा भतवा मिली जाए, हम पेटवा हिलाए हिलाए खाई ली चटनिया से। हाँ हो हमार बड़की जिज्जी, तू तो हमरे मना क बतिया छोरी लेहलू। सगवा भतवा चटनिया मुरैया मिली जाले हमार बड़की जिज्जी, नामुन नामुन कइले खइले चली जा, पता नाई चलती। हाँ हो हमार दखिनो जिज्जी, सहिए कहती बाटू, पेटवा भरी जाला मना भरबे नाई करत। चटनिया से चुटकार चोखवा लागला, भाटावा टमाटरा के उ चटकार के चोखा का बतइबे करे, एतना नीक लगल कि खइले चली जाए। और ये ललकी दखिनहिया, उ बथुआ ललरी लागल बाई बुढ़वा के खेतवा में। और ये मोर दादा रे दादा, मोके पता जब रहल होत ललकी दखिनहिया, त मोर महीनन से टन्ना बन्ना बचल होत साग भात खाए खाए। ती हमार बड़की जिज्जी, अब पता चली गयल बा, ती अब हमार बड़की जिज्जी हम जानत बाटी 3 महीना तक टन्ना बन्ना बचबे करी साग भात खाए के। आ टन्ना बन्ना केतना चटकार है सगवा लागला, सगवा के अगवा त कुल टन्ना बन्ना फीका परि जाला। जा हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी, तोहार लोगन बतकहिया छटबा कि बथुआ खोटबा? और ये देखले के बाद उ लालच लागत बाई दादा रे दादा, पालकी यसस यसस बथुआ बा, हाइब्रिडवा लागत बाई हमार बड़की जिज्जी। खबाई खादी पानी पवले बा, आ खबाई नीक जामल बाय। अबहिन तोहार भयल कि नाई हमार बड़की जिज्जी? हमार तो होवही वाला बाय। अब बुढ़वा नाई आ पावे, ओकरे खेते में जल्दी से निकरी पारा। हे ललकी दखिनैया, तनी जल्दी जल्दी अक मुट्ठा महू के खोटवाई दिया, मोरा भारू देहिया बनाई डोरी पावत बाटो, लाई चलबो 4 दिन बनाई के खाबो, तब का जतना बसियाला सगवा ओतना नीक लागला। जा हमार बड़की जिज्जी, तुहे दुई मुर्गी पे औरो लूट धइले बाय, आ हमने के मारे के गदहरवा बाटे, आ हमने तुहे कहाँ से खोटवाई के दे पाइब हमार बड़की जिज्जी, तुहू जवनी बाटू। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी सहिए कहती बाटिन, हमन के गदहरवा बाटे, और दिन भर साग बन जाला, कुल ढोए ढोए खइबे करे न मांगी मांगी, मम्मी साग भात, मम्मी साग भात, एतने साउ के से कुल थरिया दौरी दौरी लइके गाय भर घूमी घूमी खाना, का बतइबे करिए तुहे, तू तो देखले ही होबू। ते हमार ललका बहिनी बड़की जिज्जी, सगवा भतवा मुर्गवा मछरिया का मुँह मारी देला। ए हमार दखिनहो जिज्जी, तनी आस्ते आस्ते सीलो सीलो बोला, नहीं त बुढ़वा अब्बे आई जाई त दादा रे दादा, तुहे गवना कई के उठा लई जाई। ए ललका बहिनी, तू चटकोरी बाटू, पहिले बुढ़वा तुहे गवना कराई के लई जाई, अपने घरे में रहा, हमरे गाँव में मती रहा। आवे बुढ़वा, ओके देई ला गवना। तिये बड़की जिज्जी, बुढ़वा पे काहेन तू ही रास बैठ जातू? कुल खेतवा बरिया तोहरे नाई लिखि देई, आ फिर हमनहो नहीं आइबे में साग बथुआ खोटे, कौनो डेरी चिंता फिकिरी नाई रही। करे भतार काटी, तोन्हेन काहेन बुढ़वा पे रास बैठ के लिखवाई लेता खेत बारी, तोन्हेन के नाई समझ में आवत बा? उ 90 साल का, हम एतना सुंदर मुंदर का लड़की, अबहिन 20 साल का बाटी, बियाहवा होइ गल त हमार का से, लेकिन तबहिन हम लड़किए में जोरती आइला, तोन्हेन काहेन कइ लेता, वो लुज लुजवा बुढ़वा से। त का करबू हमार बड़की जिज्जी, बुढ़वा नाई आवाला, देख लू त कैसे गरियावाला, तोन्हेन इनके गवना कराई के लई जाओ। जा हमार बड़की जिज्जी, तोहसे त मजाको करे लायक नाई बाय, मजाक करत रहनी हमार बड़की जिज्जी, तोहसे मजाक करे तू फुरकौआ मानी लेलू। त हाँ त भतार काटियो, आज के बाद ऐसन मजाक करे मती, नहीं त जान लिया झटवा उखारी उखारी ने उ पटकी पटकी मारब ने, भुलाए जाबू वही दिन से मजाक करबे। अच्छा, आवा कुलिन उठवावा, आ चला, चला, कम से कम आज निके निके बुढ़वा आ नाई पवले, आ नींबू की चला घरे, अब ज्यादा लालच नाई ठीक बाय। हाँ, हाँ, हमार बड़की जिज्जी सहिए कहती बाटू, ज्यादा लालच में कामे गड़बड़ाई जाला। ए ललका बहिनी चला आवा, फिर आज नाई पकड़ात त दूसरे दिन फिर मौका मिली खोटे खाए के। त चलता काहे लोगन, हम्मे काव कहत बाटा दुनो जने, हम तो तैयार बाटी कबई से। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद है।